बैठ। ले भैया, ले जा, ले जा, ले जा, ले जा, ले जा, ढकेला, ढकेला, ले जा, ले जा, ले जा। इतना भाई कपड़ा उपड़ा कुल धोवइ के पड़ा बाटे जवन हउवे। इनसे कहे जा अपने बहिन के लियाइ के चला आवा, कम से कम घरे में काम कइ लेवा करती ना, हम सब देवरान जेठान मिलके कुल धान सान पीट लेत, हमार से के पूरा काम हो जात है। लेकिन इनके सुनान नाई। लेकिन ये गए अपने बहिन के लियाइ के चला आए, इनके बहिनी के पता ही नहीं, इनकर बहिन कहाँ कुल छर्रा उड़ावत है। अब बतावा, इतना कपड़ा रखा बाटे, हम तो ना एकदम उबियाइ गई है। हमें लागता पहले पनिया चलाइ ले, कपड़वा धोइ ले, तो बताई। ए ननद से ना हम उबियाइ गई है, कहत रहे को काम ना करिहैं, बल्कि मनई कह के कटाई पिटवाई जा। आजकल के खेते में करत या, सब आपन एहर काटत हन, ओहर ट्रैक्टर से दवाई देत हन, ए दवाई देते में छोट होइ जाते, न गोरू रहा, न चउआ रहा। आई हैं उहे उड़े, न बनवे के, न खियावे के। अबे चलते अपने जेठान से आज कहब ना कि जवन हउवे इनसे कहि दा कि जवन हउवे घरे में सम्हारे या बाहरे करे, धान सान पीटे। अरे ननद है, एकर का मतलब महारानी बन के बैठी रही हैं? मारत है एकदम ना मूड खराब करके रख देहे हैं। कौनो कामे किरसी लाए बाइन ना ये। के कहे नैहरे मावे बिटियन के खुदई लजाए चाहे हम आई है नैहरे। भौजाइन हमार करत आई, हमें बैठ के ना खाए चाहे। अरे माई बाप के राज रहा त जैसे मन तैसे रहा, माई बाप त कहिए नहीं पूरी ज्ञान। त कम से कम सोचे के चाहे ना कि भाई भौजाई हैं, आज के युग में केकर भाई भौजाई हैं, केकर होत हैं, बने सब रहत है, बिगड़े केहू नहीं रहत। न ससुरे में रही तबो थुकात रही, नैहरे आई तबो थुकात रही। इनकर जांगर कतौ तो लागे। अब इतना कपड़ा धोवे के बाटे, ओनही के बोलाई के कह देता है, ओनही से कपड़ा धोवाई, हम धोई थोड़ू, हाथ धोई ले, यही बहुत बा। पहले अपने जेठान से बतियाई लेत कम से कम, तो बताइए नहीं हम। उहाँ हम तोहे घरे दुआरे दुआरे हेरत है, तू आके बाथरूम में घुसी है। अरे दीदी, तोहरे लगा हमहू आवत रहे। केथा बिने? अब हे बैठा तब बताई तोहे। अब, हाँ। अब। कहो दीदी हो। का यार? एक बात तू ई बतावा। दो ठे पूछा, चार ठे पूछा, 8-10 ठे पूछ ले, बतावा। यार, ये बिट्टी आई केथा बिन हईन। का भवा? कामे धंधा के दिन फैला रहा, हम कहे जा लियाई के आवा, कम से कम घर में करी, हम सब बाहर में कई लेबै। लब मंगाए हऊ ना, उछड़ के मंगाए लिहू। ए दीदी, बिट्टी के मंगाए ले, कमवा जल्दी जल्दी निपट जाए। ले, निपटावत अहिन, हमरे जान से तो जब से आए हैं, एक खर छुए नाई हैं। तो हमसे का कहत हऊ बड़की दीदी से, बड़की दीदी का जाए कहीं मंगाए हऊ तू मेहर भतार कूद के गऊ दीदी के मंगाए लिहू है। कि अही दीदी संगे संगे लपटियां लपटियां तहिन, तब का अब तोहरे दिक्कत होत बा करवावे? कब लपटियां नहीं बोली बोलत हऊ? अब ई बतावा, ओत कम से कम आपन त कपड़ा लत्ता धोई सकत ही ना, आपन कपड़ा कुल निकाल के रखे हैं, साया ब्लाउज साड़ी कुल, हम ओकर नौकर लाग है धोई? हम तो कहते उठा के निकाल बगलिया ही देवा करा, यही के नाते पहले लब से धोए के निकल ले ही और कपड़ा छोड़ दे ही कि जे पीछे भर नहाए धोए, हमें का लगी बा, हम तो लाते सरकाई देते हर, उनका जाते आज हम नाई धोए, आज उहई करे है। सोचिन कि भौजी रोज की नाई धोई, तो भौजी नौकर नाई लगी हैं। अपने काम में हम खुद ही व्यस्त रही। हम कहत है, जब वो कुछ करबई नाई करत, तब बोल दे अपने पतिदेव से कि ले जा अपने मेहरी छोड़ी आवा। अरे अपने घरे। कहत रहे, काहे तोहरो भौजाई तोहरे संगे ऐसन करे, तोहे मंगाई ले, कहे ले जा पहुँचाई आवा, तो कैसन लागे? तो कहू ना कि इनकी के नहीं, हम बैठ के ठटवारी नाई करीत, हमहू सब जाए खटीत बल भर। खटीत त है ये, मन कहाई वाली कौन बात बा? अब सोचा 12 बज गया बा, अबे उनकर पता ना आई बिया। खाना बनाए चाप लीन, थरिया सरकाइन लाते से, अब पता न कहाँ गायब भइन। हाँ। हाँ, अब यार दुआरे केहू बटबे नहीं किन, पता न कौने बड़की माई चाची के लगे गई हैं आपन। बड़की माई चाची के लगे जात हैं, चला ठीक बा। एक बात और तोहे बताई, तोहरे जानकारी में बा कि नाहीं, हम बताई तही। का बहिनी? नंदोई से तो बतियाती नहीं। नहीं, ये तो शिकायत जीजा हमहू से किहे रहन, कहा कि जवन हउवे, उनका फोन हमेशा बिजी आवत है। हाँ, हमेशा बिजी आवत है। जब उहाँ रहिन बतियात रहिन, काहे हमार भौजी भैया बतियात हैं, अब इहाँ हइन, अब केसे बतियात हइन? नंदोई हमरे वाले का फोन करे रहन, त हमसे कहत हइन, "भाभी कहाँ हइन?" हमके भैया अबे पूछे तो कहत हैं, उन्हीं से बतियात है। कहाँ जब से गए हैं, एको दइया फोन नाय करेन। हमके बड़ा हंस हंस ठट्ठा मार मार बतियात हैं, कहाँ बतियात रहे, तब लगन उनकर कहानी बतावे। कहीं ओकर आदतिया खराब त नाई बा का? खराब रही नाई का, बियाहवा से पहिले ढाक ढाक के बियाह कई देत गऊ है। अब बेचारा जिंदगी ओकर खराब होत बा। अब हमें का पता, पहिले तू आई हऊ। अपने मूड़े के बोझ बेचारे के मूड़े पे, इतना सीधा साधा दामाद मिल गया रहा, ओकरा मूड़े पे लाद दो, बेचारा अब ना एहर को होत ना ओहर को होत। जब इनकर इहे करतब सहूर बा त हम अपने घरौ न रखब, एसी अच्छा नहीं हम पहुँचवाई दे। पहुँचवाई न देबे न, यही कटवाई देही। और सुना पहिले, दुनिया भर के इल्जाम आए, बड़ी छछन्नी बिया कुकुरी उ, जान लू, कोनो इल्जाम रख दे। मुँहे करके हमरे सब लगाई दे। एकरे घरा करिया बगलिया वाले, चला घरा वाले ना कुछ बोली, अरिया बगलिया की ये बोली ना, नंदिया के भगाए दी ने कहूँ। तो चार बात अगर ना सुनो को, बदनामी न मुँहे पे लेके हो, इन्हें भैया जैसे प्यार से लिया के आई हो, प्यार से बतिया के इनके कह दे विदा, चाहे अपने घरे दुआरे वहीं आग बरसे चाहे पानी। इहे करब बहनी, लेकिन हम का बताई ना, हमरे अकेले ही ननद रही, हम सोचे कि अच्छे से रही, आ जाई, कम से कम चट्ठे रोटिया बने दे, हमरे लड़कियन के स्कूल टाइम कई देवा करी, हम कई लेबै। सुना, जे एक्कई रहत है ना नोखे के, उ ज्यादा ही बदरे पे चढ़ के, समझ जा हम का कहे चाहत है। समझत है दीदी। हाँ। तू पहिले ही अलगाई गयो ई नाते का। अरे, हम अलगाब ना त ऐसा छछुनरी के मुँह देखी, इनकर मुँह देखे पूरा दिन जैसे होत है कि पाप एस छाए बा हमरे। हे दीदी। बाकी देखा, हम कुछ बोलब ना बाइन, आप हमरे सकन ननद, पर इनका करतब इतनी खराब बन, एक दइया ऐसे जब बियाह से पहिले बोली ना आई रहे, हाँ। तबे से इनसे हमसे बनत ना, इनकर हम शकल ना देखे चाहे। हम तो कहत है ना। हाँ, सुने, सामने से आवत रही था ना, ऐसे करही। का मतलब? हे दीदी, हम तो कहत है रच के ओहरिया जातू, रच के देखतू, अगर होतिन बता दू, ओहरिया भाई हम जाई। हम बोलित नाई। बोलतू नाई, कम से कम होतिन तो बताउतू। अगर हमरे बतियात कतौ पकड़ लेना तो हम चार थपड़ा लगाऊ देबै आज। चला जब देख। तोहू लगाई देबू, कौनो दिक्कत नाई ने, हम तोहरा ही तरफ रहब। हम ई सब न छुअब छाउब नाई। बिहान के मारा बरच के बताई देई, इतना के कबाहत पाले। ई नाई बताई देई, तू डेरात यहू, अगर तोहरे मारे से अरे उनकी ये छछुंदर हमरे गोड़वा के धूर, सुनबू, बड़ी बैतल मार है यू, समझ में आए? बताओ बात एक है, बताई दे इतना, भैया हमें भौजी लथेर लथेर मारी, तो के बिना मतलब पंगा ले जानो। छछन्नी मेहरारू के मुँहे लगब ठीक तो उनका करतबो हम सब जानत है, भइयो से न बताइब उनके। अरे। अब भइयो जानत है, हमार बहिनी बहुत नीक बाटे ने। चला रच के, अच्छा, हमरे संगे चलबू, हम अकेले जाइत ना ओहरी हैं। अब चली, उन्हें कुकुरियन के नहीं हेरी। कुकुर तो भाई यहीं नहीं रहिन के पड़े, जब तक ये रही तब तक हेरहिन के पड़े। हमार बात माना, उन्हें भगावे ना है इतना, जिंदगी भर मूड़े हाथ धर के रोबू, चार बात दूसरे को सुनबू। चला, हम पास जब ना आज आवत हन, कह दे, "बहनी, तू चली जा, उनकर भैया पटबो ना किए, आज इन्हें हम घरे से निकारिन दी।" हाँ, उनकर आदमी भी काल फोन कर रहा, कहे, "भौजी, ये कहाँ रहत हिन?" हमके के कहाँ कि, "अरे, वो तोहरे ननद।" हमके कहीं, "भैया, कहाँ कि जब हम फोन लगाई, तो हमार फोन उठावत ना है और ओकर मोबाइलिया हमेशा व्यस्त आवत है।" उहे चीज ये तो हम तो बोले न, काऊ तो हम बताए वहीं के। और यार, ज्यादा घर ना आए बा कि गई कहाँ हुई ही? जान थऊ। कतौ कोने अतरे भीड़ित नाई है। छिनरन के काम काऊ बा, जान ले, अब ज्यादा कुछ बोलब ना, नाही त फिर ये हो कि भौजाई बड़ी हो कि तू ऐसे बोले, तो आवा चला, तब हम भाई बोलब ना उनसे, सीधी बात। चला ठीक बा, चला तू। चला उठा। सथवा रहबू बहिनी, हम काऊ बताई, अब बतावा, हम आपन काम करी कि नहीं, हेरी रखाई हम। हेरा मंगाए हउ कबाहत लेक पाले, हमसे का कहत हउ अरे दीदी? मारा नरक कई दिए हैं कि रहैं त अच्छे से रहैं। बोला, अरे उठाए तो है, घर में रहे ने, सबके सामने कैसे बात कर ली? हाँ, बाहरे आके बोला, अब का बात है? ये ना उठाओ, मैसेज पे मैसेज, फोन पे फोन, पूछा मत, इतना परेशान हो जाते हैं। ससुरुआ रही थे, कैसे रहा थे यहाँ? जब रही थे, तब रही थे। बोला, काम का है? अच्छा, मिले के है, यही बदे इतना परेशान रहा। ठीक है, तोहार कसम जानू, अपने आदमिया के अभी तक टच ना करे दिए, तोहार कसम। हाँ, अब ई ना बताइब कब मिलब, कब ना मिलब, जब मिले के होई तब बताइब। हम फोन कर देब। अब का बताई, कैसे फोन कर, घरवा में दू ठो भौजी हैं, जानत हिया, आगे पीछे लगे रहत हिन, शक करत हिन कि हम कोई और से बतियावत ही। हाँ, का बताई, यही लिए फोनवा ना उठावत ही। अरे तू फोनवा लगातार करत रहा, यही लिए साइलेंट करे के पड़ा हमें। भौजी के हाथे लग जाए, तू जान जा कि तोरहू जी के कबाहट, हमरहू जी के कबाहट। हाँ, हाँ, तो राती में करल करा, राती में अब चदरा ओढ़ के बतिया ली, अब कैसे बतियावत ही, कैसे ना बतियावत ही, का पता। तू खाया कि ना खाया? हम खाई लिए। हाँ, अच्छा, सब बढ़िया हो। अरे भगावा, भौजी लोग के बात मत किया करा, दुन्नो डाइन है। ये तो भैया के चला है कि हमें लिया के चले आए हैं, उन्हन के चलते हमें बोलइती। चला भाई, देखी कहाँ हईन। एहरिया कतौ देखात ही नाहीं है। आओ सरियम जाके देख के आवत है। हाँ? जा सरियम देख के आवत है। आवत है देख के। ननद होइ गई हैं, बिलार होइ गई हैं, जगह जगह भंछत रहत है। एमा नाहीं है दीदी। नाहीं है? नाहीं। कौने कोपचा म ओलियान है, कतौ देखात ही नाहीं है। अरे चिरई थोड़ू है, ओमन ओलियान है। अरे तो का पता, का पता, चिरई होई। वो चिरई उड़न चिरई भई हैं, जौन उड़त हैं। अब चली इन्हें रोडे रोडे खोजई। आवा देखी भाई, तोहार ननद, मत कह दे। तू ननद मंगाओ हो कि जीव के आफत मंगाओ? अरे का कहती हो? जनी कौनी ओरी ब्या? पता न बहिनी। हाँ, वही चली झंखरवा में हेरे का? कौने झंखरवा? कतौ कौनो के लेके भिड़ित नाहीं है। का पता बहिनी। कहाँ कहाँ खोजी? का जनी कहाँ भाई, दिखाता ही नहीं आए। गड्ढों में तो नहीं है। हाँ, गड्ढा में हो, कीड़ा मकोड़ा हो, चूहा भाई है इनने। नहीं दीदी, इन्हें एक जने पकड़ान रहन दू जने। का करी अब हम तो ना बोला। हमरो देख मन करत तो का करी बतावा? तू जा, तू जा, तू जा, तू जा। अरे इतना दिन बाद आए हैं, ठीक हो, समझत ही हमहूँ। हाँ। का है? कैसे तू बतियात हो ये कोपचवा मा आइके? हाँ, दुल्हा से बतियावत ही। भतारे से बतियाई के रहा, तू ही बतियान हो तू। कौने भतारे से लगी हो? ए छोटका, ये रोडे पे कबाहत करे, कुछ मिले ना, ना लिया चला अंदर। बाद में फोन करब, ठीक है? बाद में फोन करब। भतारे से नहीं, ये भतारे से नहीं बतिया। हाँ, फोन मत करिए अब, फोन, ठीक। के के बुलावत ये हुआ? कुछ ना। के के बुलावत? कहाँ कोई बुलावत, हम कह रखा ले चला नहीं। उठ, चल निकल पहले। तो हम जैसे मंगाए ना, उसे उठा के फेंका भरे सब। अरे तू कादे से कहाँ चले बदे? कादे लाए तू बटबा ही ना, तू बेकादा ही लाए बा। देखो मोल खरीस। हम बोलत ज्यादा हो जाए। समझ लो भौजाई, हाथ ना उठाए पर मारे थप्पड़ थप्पड़ तोहर मुंह फाड़ जाए। भाई के निगाह मच्छी बनी है। फोन करके पूछ ला ना कैसे बतियात रहे। पकड़ लिया, चला रोडे। रोज फोन करत है, कहत हमसे नाहीं बतियाते, तू नैहरे वाले भतारे से बतियाई आई है। ये छोटकी। चलो तू, दीदी हमार मूड खराब हुआ, अब हमार आज मोह रोका जिन। ओ नहीं चाहे ना तो है, वो हमें देख के जरा थिन। चलो। वो देख के जरा थिन हमें, वो नहीं चाहे ने। देख के जरा तू। तोहे बताए ना, हम उन्हें देख के कब खुश रहूंगा, करता वैसे बा। ए दीदी, चला, काव करी एकरे संगे? हमें जिन बतावा, उनके संगे का करे के बा ना, उन्हें उनका झोला झपाड़ी दे, भगावा यहाँ से, ना कटवावे, बचावे के होत तो, कटवावे के होत रखे रहे, हमें का करे? दे घरे में से। और लिया जाए। आवा तू। अबे तो बड़का ही खराब रहिन ने, कि बड़का खराब हइन, बड़का खराब हइन। छोटका देखा कैसे बोले सर पर, सर पर। अब आई ना अपने औकात पे, दिखाई ना अपन असली रंग। अबे तो सबके नजर में बड़ी सीधी बनी रही गऊ। अब पता चले ननद रानी के। हमें तो बड़ा कमजोर समझ के हमें हमेशा हाँ हाँ करत रही ना। अब बताए तो हम अजिलकी, हमहू चली, हमें का करे, हम तो चलते लंबे लंबे से मजा लेबो उसका। अब हमरे मन के करे मझिलकी। अब का हो, काहे चिल्लात हो, आवत ही हो। आवा तो पहले बताई तो। बैठा, बैठा। पहले मारे तू, अब ये बतावा तू, कैसी लगी रहा तू, कैसी बतिया थो कौने भतारे से? सदर तोरे भतारे ही हैं? बताए हो तो वही लाए बिया ही दिए होई। ककरे ओकरे से लगे के चली गयो। तो अब बिया दा। बोलबो, जुबान चलाबो फुटर फुटर तू हमसे? बड़की समझे हो? पता है, मैं वो नहीं कुछ चढ़ाई ना तू है। ओ ना चढ़ाई। ए मझलका। आ गई माई। सुना, हाँ। जौने के बतियात ही ना, ओके हम देखे है, ओकरे नदी गाड़े के एको दांता ही नहीं आई गया। खोई खोरहा लाए पटी है ने। हाँ, पता न कौनो टूटा है दांते मारी पिटाई है नहीं कुकुरी। हाँ, अब तो मोड़े मारा हूँ आई नदी गाड़े को। तोने कहते ना रे, वो बड़के चढ़ाए हैं। प्यार में ये सब ना देखा जाते, ठीक है ना, भौजी? तोरे से तो प्यारे आग लगाई चले, कोढ़ा मोढ़ा, टकला मकला ना। नाहीं देखा है। लंगड़े लूजक चली जा, तू जानी तो है। चली जा, जा। का जानी कैसे चुम्मा लेत होवे। हाँ। बड़ा मजा आवत है। खपचा से मौला लीन इतना बड़ा के। अपने बतावा, इतना रुपया लगाई तोहर बियाह शादी, तोहरे शरम आवे के चाहे, चुल्लू भर पानी में ना धरे के मर जाए के चाहे तोहर। तू कहे रे का हमार बियाह कर दा? ए, विदा करे जाए अपने घर। तू एक काम करा, तू प्यार से अपन बोरिया बिस्तर उठावा और चल बसा। जा दहो मझिलका, लड़कियां हैं। तू तो बोलू मत। लड़कियां तू रही कुल लगा है लकड़ी। करतब आपन जिन देखू। तोहार करतब बड़ा अच्छा है ने। करतब जिन देखू। लड़ाकी नहीं तो। उनकर निकाय बा, तू आपन करतब। चुगलखोर लड़ाकी नहीं तो। हर जगह लड़ाई करे बदे देखा। ऐसन भी है कि ननद के कबो देखबे ना करे, भौजाई से ऐसन लड़ाई जवाब सवाल देवरान जेठान बन जाए। उनके चढ़ा तू आज हमें बोला सुने। हे जा, हर रोज बोले, हमेशा बोले के आदत बनाई दू तू। हे मझलको, हे हो, जाए दे, लड़कियां हैं। हाँ दीदी, ये जाबे करी। लड़कियां हैं, जाए दे। तू अपन बोरिया बिस्तर अपने आप से उठाबो, हमें उठावे के पड़ी। तुम लोग इतना बोला, तुम्हारे भैया इतना ना बोले रहे, जितना तुम लोग बोला। तो आज हमार माई रही होती ना, तुम लोग के जबान इतना ना चलते, कैंची की तरह खच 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 खच। भैया प्यारी होबो, भौजइयन के प्यारी ना आई, अभी टुभुक्की जिन गारा, आस जिन गारा। आस गारत हईन। माई बाप तोहार ऐसे सौर सिखाए रहन का? आई, आई। चला उठा। भैया जी, तब हम जाब। हला, दू ठो लुगरी लेके आ रहू, दू ठो लुगरी लेके जा। भैया जी, तब हम जाब, मम्मी चला। अरे भैया, यही तोहार भैया गन कमाई। ए माई के है सब लड़ाई। लड़ाई तो बड़ा मजा आवत है लड़ाती। फटाफट निकला। भौजी है। हाँ, चला, हाँ, बड़कन का विदाई कइ दे, चला, चला। ला पकड़ा। चला, हाँ, बड़कन। ना जा। चला। अब तू नैहरे में रहै लाए नाई हो, तोहार करतब सहूर रहा होत ना, अबे तोहे 4-6 महीना रखी। जब तोहे सके पता रहा खोड़हावा से पटी है, तब खोड़हावा लायक कह दे हो, तू का करे निमन का है। आवा, चला, अब तू रहा, नहीं रहा, रह जाऊ इहाँ। धीरे धीरे। अब मजा आए। टेम्पू चला गया। खोड़ावा कलुआ के पीछे पड़ी रहा। अब पता चले, वहीं भेज दे, मजा आए उनके घर ही। ये घरे रहा ए, भौजी, रहे दे भौजी, अब आप ऐसन कुछ नहीं करब भौजी। ऐसे ना जाबो। चलो। लियाओ, लियाओ ढकेल के, हम गाड़ी का गोरत ही। न गाड़ी घोड़ा ही मिले तो बैठाए दे। भौजी। ओके, अरे, भौजी, ए भौजी, अब कमवा करब भौजी, मोर भौजी। अब भौजी तोहरे ऊपर तरस न खाई, भौजी, बहुत कमवा तरस करब खाई। भौजी। नाही, हम बहुत तरस खाई का घाई गए अब। बड़का यस रख हम। ढिचिक, ढिचिक। अब तो हाँ ये रख। भौजी, अरे भौजी। बहुत नौटंकी इनकर। भौजी। चलो, चलो, चलो। चलो, ए भौजी, अब कमवा करब भौजी। बैठ। ले भैया, ले जा, ले जा, ले जा, ले जा, ले जा। ढकेला, ढकेला। ले जा, ले जा, ले जा। गई बवाल, बाय। बवाल। मन नरक मचा के। आओ, चला घरे ना लौट के आए फिर। अगर लम्बे लेके चला जाए। बस, बस।